अच्छा। अरे झिनकू के बप्पा, तू आइ गया? मोटकऊ तोहका जिंदगी में शंका ही मारी डराए। कहाँ हेराई गए रहन रे रतिया में? अरे नाई झिनकू के बप्पा, हेरान नाई रहे, हम तो खाली गौनाई गावती रहे। मोटकऊ, तोहरे गौनाई के चक्कर में एक दिन हम सही में ऐसे कही डारब। काऊ कहे? अबहीं हमका जानता नाई, और ना हमार गुस्सा ही देखे हया। जहिया देख लेबा, तहिया भुलाइ जाबा कि गाँव में केतनी गली बा। अरे नाही रे मोटकी, हम तो मजाक करत रहे। यह मजाक एक दिन तोहार जीव लइ ले, एका जान लिहा। अरे नाही रे हमार मोटकी, एतना ना गुस्सा। हना लिया मलकिन, आज तनख्वाह मिली बाय एक महीना के, पूरा 25,000 बाय। अरे झिनकू के बप्पा, कौनो खुशी दिए के पहले तू झटका हमें जरूर दिया था। हम जानत रहन हमका खुश करे के मारा तू मजाक करत हया। हे लावा दिया, लइ जाई हाली से पेटी में धरी। ऐसे कमाए कमाए लाए के हमहिन के दिया करा, तब तो हम खुश से रही। आखिर तू अम्मा के लइ जाए के दे दिया था कुल पैसवा। बुढ़ाई गई बेचारा, अब उनसे घर के जिम्मेदारी ढोई जात है। अब उनका आराम करे के दिन आइ गा बाय। दुई कवर खाई लिए, आराम से खटिया बैठी रहे। चला ठीक बा मोटकऊ, जौने में तू खुश रहा उहे भले बा। माई तो हमसे कहिए से कहती बिया कि हमें ना दिया करा पैसा, मलकिनी एक दे दिया करा। हम चाहत रहन कि माई जबले जिंदा बा तबले उहे मलकिनी रहे। अरे घर के कुल खर्चवा हम संभारे हई, माई के कवन मलिकाई? देखते है अम्मा हरदम बीमारी रहथिन, वे परेशान होई जाथिन जिम्मेदारी देखत देखत। हमहिन का कुल पैसा कौड़ी दिया, हमहिन घर दुआर चलाउब। अच्छा ठीक बा मोटकऊ, चाहे तू घर दुआरवा संभारा चाहे अम्मा संभारे, बतिया एक्कै बा, बस घर सही से चले के चाही। एकदम जान लिया झिनकू के बप्पा, हम सब जिम्मेदारी अच्छे से देखब। अच्छा हे मोटकी, कलिहाँ बिट्टी हमसे 1000 रुपया मांगत रही, ओका कापी किताब लावे के बाटे, तो यहमा से 1000 दे दिहु बिट्टी का। और माई के पैसा कवन काम है बा? माई के ताई हम यही में च्यवनप्राश लाए देहे हई, काजू बादाम छोहारा बा और टॉनिक बाय। एका दे दिहु अम्मा का, अपन टाइम टाइम पर खाए पी लिया करिहें। ठीक बा झिनकू के बप्पा, हम अम्मा के दे दियब, संझा सबेरे दुपहरे सब टाइम दे दियब। अच्छा लइ जा मलकिन, एका कुल धरा, और हम जात हई खेते, अब्बे आउब तो खाना वाना खाब। ठीक बा झिनकू के बप्पा जा, तौला अम्मा आइ जइहें तो सब जने खावा जाए। भात सब्जी बनाई देहे है, अबहीं रोटिया सेंके के बा। आवत जा तब गरमे गरम सेंकी तब खा। अच्छा ठीक बा, जा लइके तू धरा, हम जात हई खेते। बिहाने बाजार जाब और सोनारे खिया से 15,000 के काने महके खरीदब। अब हमरे नैहरे बियाह परा बा, 2000 का साड़ी खरीदब, 1000 का मेकअप का सामान खरीदब। और धरे रहा बहिनी, नैहरे जाए खर्चो तो लागत है। अब हमरे झिनकू के बप्पा एक झुअरा काजू बादाम गरी छोहाड़ा कुली लइके आए हैं। अब च्यवनप्राशो बा एक डिब्बा, मोटाए वाला टॉनिक बाय। चला थई बहिनी, अपने पलंग तरे लुकवाई के धई लियब। और रोज सबेरे खाब, एक एक गिलास टॉनिक पियब, जौने और बढ़िया तंदुरुस्त होई जाई। अब बहिनी बूढ़ा का टॉनिक खवाए कवन फायदा बाय? काजू बादाम खाए के का बूढ़ा पहलवान होइहैं अब? अब तो उनके ऊपर जाए वाली टाइम I गई बा। अब वही कवन काजू बादाम खइहैं? हम तो सोचत हई बहिनी, ई बुढ़िया केतनी जल्दी जाए, हम छुट्टी पाई। ये उछिन्नी गाड़ू अपने माई का पहलवान बनावे पे लाग है। झोरा भर भर काजू बादाम लइके आवत है माई की ताई। घोड़ा होइहैं इनके माई अब घोड़ा, बुढ़ापे बियरी। तू ही सब जनी बतावा बहिनी, घर का सारा काम हम करी थी, त हमें ताकत का जरूरत बा, कि उनका बुढ़ंचा का? खटिया बैठे बैठे दिन भर पक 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 केहे रहथिन, उनका कवन काम बाटे काजू बादाम खाए का? काजू बादाम खवाए के चली मजबूत कई दी, जौने बुढ़िया हमसे और बाजे। काजुइया बादामवा पखलिया न देखे दिया बुढ़िया का। हाँ, सब खाए लिया बापू नहीं। कवने चक्कर में है बूढ़ा। अरे बापा रे, भैया कहिन ही कि ले जाओ अम्मा के दे दियो, ये कहती है अम्मा के दिया भाई ना करबे। भैया कुल पैसा दे दीन भौजी का, कहिन कि घर का खर्चा चलायो। और ये तो खाली अपने खर्चा के बारे में सोचती हैं। झुमका खरीदब, साड़ी खरीदब, मेकअप खरीदब। हमें किताब खरीदे बहुत जरूरी बा, नहीं हम का पढ़बे? लावा हम अपन मांग लिए 1000, नहीं तो उहो न मिले। ले चली बहिनी कुल बक्सा में भर के धइली हाली से, नहीं कहूँ बुढ़िया आई जाए तो सब भरभंड होई जाए। ए भौजी हे! अरे मोरी मैया, हमार नंदिया कहाँ से आए के फाट पड़ी? का बा बिट्टी? ए भौजी, भैया हमका कहे रहे कि 1000 रुपया बिहान दे दियब, पगार मिले तब। तो भैया के पगारिया होई गए हुए तो दे दिया हमका 1000, जाई आज हम किताबिया खरीद ली। हमें पढ़े बिना बहुत अकाज हुआ तो बाटे। हमरे क्लासे में के जितनी लड़की हैं, सब एक महीना पहले न खरीद ले रही, अब वही हमार किताबें ना खरीदी गए, पेपर नकचाए गवा बाय। रुपया देखियो ना कि तोहार खर्चा बढ़ ही गए। हम कही थी कवन जरूरत बा इतना ज्यादा पढ़ाई लिखाई का, करबू वही चूल्हा चौका। त एतना पढ़ी लिख के कौनो मतलब बा? अरे भौजी, काहे नाय मतलब बा? अबही बीएससी करत हई हम, कुछ पढ़ब लिखब तबे तो आगे बढ़ब। आगे पीछे जवन बढ़े के रहा तवन बढ़ी गयू। अब अगवा ले तोहार बियाह कई देबे कहूँ देख दाख के नीके बेकारे, यही तुहे पढ़ावते लिखावती रहब। चला ठीक बा भौजी, जब करियो तब करियो, लेकिन अबही हमें कितबिया लेक बा, हमें 1000 दिया। हो देखा, गजब जबरदस्ती बा दादा, 1000 कहूँ पेड़े फरत है का? तो भौजी, भैया तो तुमसे कहि के गए हैं कि 1000 हमें दिए की तहे। कब कहिन ही? हमसे तो नाय कहिन ही। जा भौजी, अबही हम सुनेन है दलनिया मा से तुमसे कहत रहे, तबे हम दौरी अउबे किहन है। किताब खरीदा और या ना खरीदा, यहमा से हम एक्को चवन्नी दिए वाली है ही नाय। एतना हमरे अपने खर्चा भर का ना पूरबा, चली एनहू क दे दिए हिमा से। सोच लिया फिर भौजी, फिर ठीक ना परे का, जान ली। हाँ, हाँ, सोच लिहे है। एक्को काम कराउब ना, अकेले तू ही करबू तब। जौन कहा तू बिट्टी बर्तनवा मांजी दिया, बिट्टी झाड़ुया लगाई दिया। हाँ, हाँ, ना करी, हम कुल कई लियब। जबले रहब तबले करब, जब चली जाब नैहरे त जेकर गर्जी कहे उ मान सैत के बनाए खाए के जाबे करी पढ़े। हमरे नहाई में से मरी जात ही, लेकिन अब मांग ली थी कुछ लावे ताई तो तोहरे 100 रुपया निखरत ही ना हमरी ताई। तुमसे नीक त चटकीला भौजी है, दूसरे घर के हुए तब हमें 100-200 दे दिया थिन हरदम। चटकीला नीक है तो जातू ना वही चटकीला खिया रहा। बड़ी चटकीला नीक है। उ चटकीलिया भतार काटी त हमरे घर में आग लगावती नहीं बाटे। वही के जाती तोहरे सब जनी बढ़ी है। अपना मिठान रहत है और हमरे घर में झगड़ा करावत है। आइ गई चटकीला भतार काटो हमरे घरे ना, तवन का डंडा लइके खदियरब, जौन हमरे घरे आग लगावे आवत हिन। ए भौजी, चटकीला भौजी के बाद में भगाई, पहले आपन देखा। जब तोहार सहुरवे वैसे बा, नंद का देखे बरी रहत ही, तो दूसर के मुहात बा, तो काहे तोहरे चुन्ना लागत बा? नाही, नाही, हमरे चुन्ना ना लागे। जा वनही चटकीला भौजी कही, हमें कही ना आज के बाद। वनही से मांगी जौन मांगे खोए। कहत हई भौजी, 1000 हमें दे दिया, हमें बहुत ज्यादा जरूरत बा, नहीं फिर ठीक ना पड़े। अबले तो सोचत रहन दई दी, लेकिन अब एकदम ना दियब। जब तोहार एतनी ना पर पेलाई बा, एतनी तोहार जबरदस्ती बा, तो ले लिहू तू 1000 हमसे। ठीक बा, ना दिया 1000, तू देखा तब का हुआ था। हाँ, हाँ, का कइ लियबू? तो देखबे करबू का कइ ली थी। जब तू कमी नाय है तो हमहू कमी नाय है। हाँ, हाँ, जा, जौन उखाड़े खुए उखाड़ लिहू, जा। तोहरे माई के डेराई, ना तोहरे दादा के डेराई, और ना तोहरे भैया का डेराई, जौन की कमाई के हमें खवावत है। हाँ, हाँ, घरा भर में सबसे ऊपर तो तू हइये है, का करे डेराबू? काहे के डेराई? का केहू कमाई खाई थी? कई साल तक शासन मा ननदी हो हम रहब ना, नए जमाना क महिला हई, एतना शासन सहब ना। बूढ़ा बुढ़ऊ का झूठई एतना डेराई काहे, बूढ़ा बुढ़ऊ का हम एतना डेराई काहे, डेराई काहे। खाई अपने मर्दा के कमाई, डेराई काहे। ठीक बा, ना डेरा, ले जा धरा रुपया, जा। धरब तो हइये का, तुहे डेराए जा। बड़ी आहिन हमका रोके वाली। चला धरा गाड़ी के रुपया। ना अपने हाथे निकाल के लाइके हमका दियो, तो तोहार असिल की नंदी ना है। हाँ? हेलो, हाँ डॉक्टर साहब, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा, का हाल चाल बा? हाल चाल तो सब ठीक बा डॉक्टर साहब, लेकिन आपसे एक ठो हेल्प चाहत रही। हाँ, बतावा बिटिया। डॉक्टर साहब, हमार भौजाई जौन यहाँ में हमरे पढ़ाई लिखाई में बहुत बाधा डारती हैं, लेकिन हमरे भैया में कमी नाई ना, हमार भैया बहुत ठीक है। वह कहिन ही कि बिट्टी जितना पैसा मांगे दे दियो कॉपी किताब खरीदे का, लेकिन हमार भौजाई हमें दियती नाई ना। अरे त बिट्टी, हम डॉक्टर होई, ई तो तू वकील वाला काम बतावती है। हाँ, हम जानत हई डॉक्टर अंकल। बताओ बिट्टी, हमरे लायक जौन मदद होए हम तोहार करब। अच्छा नाई डॉक्टर साहब, अब्बे हमरे घर से फोन जाए आपके लगे, तब आप तुरंते चला अइहैं और कहि दइहैं कि इनके सुई दवाई में 5000 का खर्चा बाय। हाँ, इनके बहुत तगड़ी बीमारी लाग गई बा, 5000 ले लेइहैं आप और लेके चला जइहैं, फिर अपने माई के पठाई दिया बा, वही हमरे माई के पैसा दे दइहैं आप, और 100-200 आपन फीस फाटा ले लेइहैं आप। ठीक बा बिटिया, जब पढ़े के तोहार इतनी इच्छा बा तो हम तोहार मदद कई दिया। ठीक बा डॉक्टर साहब, रखत हई फोन। भौजी, ए भौजी! का बा बिट्टी? अरे खनवा बना तोहार कि नाय बना? हमें देर होत बा पढ़े जाए का। बस बिट्टी बनी गा, लावत हई। लावा जल्दी ना, अब हम ऐसे चली जाब। आ चली ना जा तू, का हमरे भूख लागे? है नाही तो। हाँ, हाँ, यही के मारा तो तू 12 बजे ले बनौबे करत हू, जौने भूखे पियासे ऐसे चली जाए। वो देखा, सब्जी काट दिहन, मसाला पीस दिहन, बर्तनों मांज दिहे रहन, तबो इनका ई जूनी होई गे खाना बनावत बनावत। ऐसे बढ़िया हमहिन बनाई लिहे होई थी। ए नहीं तो। बनाई लिया करा, काहे ना बनाई लिया करती हूँ? बनाए के दिया बोकरी, ऊपर से नखड़ा देखावत हिन। इतना नखड़ा तो हमार भतार ना देखावत, जितना तू देखावत ही। अच्छा लावा दिया खाई, 1 घंटा भाषण ना दिया, हमें देर हुआ तिबा। हाँ तो लिया तू ना खा, कि तोहरे मुँह में डाई दी। नहीं, रहे दिया तू मुँह में डारे का, अपने मुँह में डारा। अब पनिया लाउबू कि खड़ी होइके हमार मुँह लखबू? गई मटका पानी लावे, अब शुरू कइ दी। अरे माई हो, अरे दादा हो, अरे भैया हो, अरे अम्मा रे। अरे का भा रे बिट्टी, का होइगा तही का? अरे माई, जैसे एक कवर खबवा खाए तैसे बहुत जोर पेटवा में पिराए लाग। अरे बापा रे, अहि रे मोरी मैया, का होइगा हमरे बहिनी का? अरे भैया हो, अरे भैया कहाँ हया? अरे बापा रे। अरे माई, का होइगा रे बिट्टी का? अरे भैया, भौजी हमका खाना लाइ दीन, जैसे एक कवर खाएन तैसे बहुत जोर पेटवा में पिराए लाग। अरे राम हो, का जनी जहर वहर मिलाइ के त नाई दइ दीन। अरे नाही रे छोटकी, मटकी दुष्टी ब्या, एका मानी थी, लेकिन एतनी दुष्टी नाई ना कि तहीं का जहर दइ दे खाए ताईं। अरे राम हो, बहुत जोर पिरात बाय। अच्छा बिट्टी, रोउ ना, चल तहीं का अस्पताल लइके चली। अरे मोरी माई रे, एनका का होइगा? अरे राम हो, अरे मोरी माई हो, बहुत जोर पिरात बाय। अरे बिट्टी, चल गाड़िया बैठा के लइके चली, डॉक्टर का देखाइ के लइके आई। अरे नहीं भैया, हमार हिम्मत नहीं ना डॉक्टर खियाँ ले जाए का। फोनवा कइके डॉक्टर कहीं बुलाइ लिया। अच्छा ठीक बा बिट्टी, तै रोउ ना, हम बुलावत हई डॉक्टर साहब का। हेलो, हाँ डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, बहुत इमरजेंसी बा, तुरंत चला आवा। हाँ, यही पांड़े पुरवा मा। हाँ, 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 यही सड़क के किनारवा जौन बा, यही बोर्डवा लाग बा पांड़े पुरवा। हाँ, हाँ, हम बनवारी पांड़े बोलत हई। हाँ, हाँ, हमरे घरे आवक बा। चला आवा डॉक्टर साहब, बहुत जल्दी से, हमरे बहिनिया के तबीयत बहुत तेज खराब बा। ठीक बा भैया, जल्दी आवा, जल्दी। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, बहुत जोर पिरात बाय। अरे मोरी बहिनी, अबहीं त खनवा दइके गहन त भली चंगी रही, अब 5 मिनट में का होइगा दादा? भैया बनवारी पांड़े, आप ही हो? हाँ, हाँ डॉक्टर साहब, हमही होई बनवारी पांड़े, हमही फोनवा किहे रहन है। अच्छा, अच्छा, ठीक है, पेशेंट कहाँ है? डॉक्टर साहब, आपके पछवा बा, उहै हमार बहिनिया, चेक कइके बतावा त कौन परेशानी बा, ओकरे पेट में बहुत जोर पिरात बा। ओ माय गॉड! का भा डॉक्टर साहब? भैया, आपकी सिस्टर का लीवर खराब हो गया है। अगर इनकी दवा नहीं करवाए ढंग से, तो ये कुछ भी खाएंगी, इनके शरीर में नहीं लगेगा, धीरे धीरे कमजोर हो जाएंगी और कमजोर होके मर भी सकती हैं। अरे नहीं डॉक्टर साहब, चाहे जैसे कइके हमरे बिटिया को बचाइ लिया। एक्कै उपाय है। हाँ बतावा डॉक्टर साहब, कौनो उपाय हुए हमें बतावा, हम सब करब। पहली बात तो इनको मसालेदार खाना मत देना, फल फ्रूट यही सब खिलाना, अंगूर का जूस, अनार का जूस, मौसम्मी का जूस, केला, सेब, संतरा, काजू, बादाम। अरे मोरी माई रे। बाकी अपनी माँ को भेज देना हमारे क्लिनिक पे, वहाँ पे मैं बढ़िया बढ़िया दवा और टॉनिक रखा हूँ, इनको दे दूंगा। ठीक बा डॉक्टर साहब, जैसे कहत हा वैसे करबे। तो लाइए, 5000 जमा कर दीजिए, मैं दवा दे दूंगा। 5000? और नहीं तो क्या, लीवर की दवा 5 रुपए में आती है? नहीं आपको लेना है दवा तो कोई बात नहीं, हमको क्या है। अरे नहीं डॉक्टर साहब, एकरा मटकी कहे म ना लागा, हमरे बहिनिया कुछ होइ जाए तो हमें राखी के बांध? मटका खड़ी का भई, जा तू ना 5000 निकाल के लाइके दिया। कहाँ बा 5000? अबहीं कलिहा तुहका 25,000 लाइके दिहन, अब कहत यहाँ कहाँ बा 5000? जा वही माँ से लइके आव दे, जात यहाँ कि नाय? उछिन्नी गाड़ू नाही त। चलो बहन, आपका काम हो गया। Thank you भैया, लेकिन पैसा अबहीं हथवा में आवे दिया भाई, कुछ बोला ना। हाँ भाई, जल्दी करिए, हमको क्लिनिक पे जाना है। जल्दी लइके आओ रे मटकी। लिया डॉक्टर साहब, गिन लिया, 5000 बा पूरे पूर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। इतने में ठिकाइ जइहैं डॉक्टर साहब? 5000 में एक महीने की दवा हो जाएगी, बाकी हर महीने आपको 5000 जमा करना पड़ेगा, कम से कम एक साल तक। एक साल तक इनकी दवा चलेगी, तब जाके इनको आराम होगा। अरे वाह डॉक्टर भैया, तू तो हमहू से आगे निकल गया। अब तो हमार और हमरे माई का खर्चा 5000 में निकरिन जाए, भौजी से मांगे के जरूरत न पड़े। अरे मोरी मैया हो, तब तो सलिया भरे में हम बिलाए जाब। अच्छा भा मोटका, तब तो 1000 मांग लियत रहन महीना में, तो तोहरे नाय निखरत रहा। अब 5000 देबू निखार के, तब पता चले।